हमरा प्यार के बदला में बोला का देले बाड़ू हो, तू जब देले बाड़ू हो तो दगा देले बाड़ू हो। प्रधान, जय राम। जय राम। और दीपू, का हाल बा? ठीक है प्रधान जी। कहाँ सवेरे सवेरे? अरे गेहूं बोए रहे हैं तो कोनो ओनो सही करे के रहन, तनकन बढ़िया से बना दी, नहीं कहाँ छुट्टी लागे। ना ना, वो तो जरूरी ना है, जरूरी ना। का भा कॉलोनिया के हमारे, का भा? कॉलोनी तो हाँ, ये काहे परेशान है कॉलोनिया का? राशन कार्डो में एक यूनिट कमी है। अरे बढ़िया, राशन कार्ड में काहे लेके परेशान है? ओकर टेंशन ना लिया, जब तक ना होता ना तो हमारे घरे से ले जाए एक यूनिट। अरे राशन। काहे का आपके घरे से ले जाई प्रधान जी? तो फिर अगर हम प्रधान भए तो यही बरे कि तुहार सबके काम कराई। अगर कमो ना करे पाओ तो हमारे प्रधान बने का मतलब बा? हाँ सही है प्रधान जी, चलो ठीक है फिर चली जाए। हाँ, हाँ, परेशान ना, परेशान तुहार बन जाए। ठीक प्रधान। जय राम, जय। का हरकेश, यहाँ का करता है? अरे प्रधान जी, यह लीलगाय मारे यहाँ परेशान के यहाँ सारी ये बांध देत ही। एका छोड़ा, तब वो दीपुआ आप जब वहीं फोन गोड़ के आवत है, चला जा, ओके जौन एकदम मेड़ है ना, ओका काट के एकदम बराबर कर जा। अरे प्रधान जी, गलत काम काहे करवावत है प्रधान जी? अरे यार, अब तू हमका बतउबा कि हम जौन कहब ओका करबा? नाही प्रधान जी, जौन कहबे उहे करब। तो जा, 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 जल्दी जा, ओका कह जा, अब केहू जान न पाओ, एकदम, एकदम खत्म करा। अरे बिल्कुल केहू न जान पाए। हाँ, हाँ, जा, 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 तुरंत जा, तुरंत जा, कह के आवा। जा, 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 जा। अब लागत है कमवा होइ जाए, आ इलेक्शनो खर्चो निकरिन जाए, दुनो के लड़ाई देबे। चला भैया, प्रधान जी लगे। पहले बाबा, आवास वाला काम कर बस। वाला खर्चवा निकल जाए। अब जाए जा, अब मजा आए सारन के। अरे मालिक, ए मालिक। का हरकेश? अरे जैसे कहे रहा वैसे एकदम लहाई देहे ओका हम। अरे बहुत सही किया, बहुत सही किया। केहू जान न पाए कैसे इतना अच्छा काटे। अरे बढ़िया है, बढ़िया है। अगलिन पार्टिया काटे है। हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना है ना? ओके दिक्कत ना है ना? अरे मालिक, हमार एक बार कमवा देखा। अरे हो जाए, ओके दिक्कत ना है ना। अब तू एक काम करा, जा बेड़ा बांधा, हम ओकर देख लेब, जा। ठीक है मालिक। जा, जा। ठीक है, अब काम होइ गया बाटे, आग लागिन गए बा, अब केवल हमार घी डाले के काम है। अब यही लगते हम चलते हैं दीपू को लेके। आलू निराय ली भाई, बड़ा खार ओर होइ गया बा, लगता है आलूइया में रोग लाग जाता है। पालो न लाग जाए साला, बड़ी समस्या बा, ठंडी अबकी जोरों पे लागत है। का हो दीपू, तू इहे आलू सालू जरा, इहे आलू ये साले निरावत रहबे? का करी, देखा तहा पूरा रोग लाग गया तहा आलू ये। हुआ तो है हम करे। हाँ। देखे प्रिंस, तो है मेड़वा एकदम काट दे। कौन मेड़वा काट डाए? औ का? अरे उनके ससुर के हमार पहले से दुश्मनी चलती है, उनका वो हमार इतनी मजाल के हमार मेड़े काट डाए। अरे वो एकदम बहुत बढ़ गया बा। हाँ, उनका लगा तहा तो लतियावे परे करेरे, हमका एक आध दिन लाठी ओठी लेके उनका तोड़ दी गोड़हरी उनके। तो सही होइ जाए। तनी करेरे लतियायो। हाँ, उनका लतियाओ, तगड़ा ही लतियाओ, वो बतावा, इतनी मजाल के हमार मेड़ काट डावा था, अबे दुश्मनी हमार उनके चलत ही है। आए बतावा ले, हमरे साथे ऐसे प्रधानियम तो केस है, अगर तू हमार साथ न देते, बताओ हम प्रधानी कैसे जीत पाए? भाई देखा प्रधान जी, हम तो तोहरे साथ रहे, लेकिन उनके तनी मजाल के मेड़ वो काटा था, का तो खेत जोत डावा था, तनी मजाल लिया, उनके गोड़ तोहरे परे लागत है। अब तू हमार खास मनैया है ना, एक बार तोका हम बताए दे, तू जा, अब उनका धै लतियावा, टेंशन ना ले, हाँ। पुलिस दरोगा वानी कुछ ना उनका यहीं रखी जानता है। ठीक है, जा। ठीक प्रधान जी, मिले उनका, उनकी मिली है गोड़हरी, उनके पूरा मारा चोट टाट ये एकदम है ऐसे। हाँ, देखा तब हम देखे वही खेतों में जात रहा है। हाँ, हाँ, जा उसी। जाई देखी। हाँ, हाँ, जा, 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 टेंशन ना ले, जा। अब सही होइ गया, अब सही सही लड़ाई ही उनका, अब सही काम होइ गया। अब बढ़िया बात है। अरे बाप रे बाप, इनके इतनी मजाल कि हमार पूरा मेड़े काट डाए हैं, हाँ? अबे रुका, इनके बताई थी आज। ये बतावा, हमारे सदस्य के ओंठ काट डाए और जो ओंटे बियाह, सेट रहन बियाह, दोनों भाई मिलके उसट कराए देहन। बतावा, इनका इतनी मजाल, पूरा हमार मेड़ काट डाए हैं। अबे आज इनका दोनों जने के लठियाई थी, जौने देखा वही काम में टांग भिड़ावत रहत हैं। आज मिल जाए तो इनका दोनों भाई का आज गोड़हारी तोड़ डउबे। क्यों रुका, आज चलते ही हेरी थी, इनके बताई थी। मेरे घरे वाले पानी जाना काहे हमार मेड़वा काट डावत है? हाँ? मेड़वा हमार काहे काट डावत है सब? हम कहाँ, हम तो हियाँ अपन खेते में जुटा है भैया, अपन काम करत है। तो के करा, तोहरे अलावा और के काटे बगली? हम तो अपन काम हियाँ करत बाटे, हम कहाँ कर रहे हैं? ओका काटे या पूरा मेड़ मारे या काट डाए या पूरा, मतलब दिन पे दिन तू बढ़ते जाता, कौनो बात होती है? हम ना करे यार दीपू, हम काते, हम रहे, हम तो घरे बैठे हैं, कौनो काम भैया, घरे से कौनो काम करे को तू दोनों भाई मिल के जोटे ओका मारे या हमका परेशान के बाद अकेल मनई समझ के। हाँ। पूरा मेड़ ओड़ काट के बहाए दे या पूरा एकदम गोड़ जाए या पूरा मेड़ है। हाँ, तो मेड़ आटर हम ना करे करे। रोज रोज तो कौनो न कौनो काम में टांगे लड़त रहत है। कतो ई आ, कतो मेड़ काट डावत है, कतो हुआँ जाके टांग भिड़ा देता, कतो हियाँ भिड़ा देता। अरे भैया हो, ना हम न करे, बता दे। गोड़ तोड़ डाउब तो आ सबके बता देता ही। ऐसे ना है हो। और का? हाँ। मारे यहाँ पूरा मेड़ काट के बहा दे यार। हाँ। एको बचा है, पूरे पानी उनी हमके चढ़ावा कर, कैसे का करब ओका बतावा? हाँ, तो मेड़ बान्हा है ओका, लेकिन है ई कौन बात होइ गया है कि मन झगड़ा वाली कौन बात है? तो का समझावा, समझावा। अब हम थक गए हैं। बहुत। और का? तो का समझावा, समझावा, थक गया ही। गोड़ हाथ बात उन्होंने तोड़ डाउ, हम बता देता ही। ये एक दाँव समझा दे तो का करे फिर उनकर तो बात है, हाँ? हम अपन दोनों भाई गिरा के मारे बेटा, बता देता ही। ये तो हम हाँ, समझावा, बता देता, समझा, थक गया ही। समझा के हमरे भाई करा करे है। बता देता ही। बता देता ही, हमरे भाई करा करे है बस। भाई करा करे है। हाँ? भैया हम, रुका, हम बुलावत ही भाई करो सबसे। चल सही, अब प्रधान से बताई कि काम होइ गया, ये दोनों सारे भिड़ गए। मेड़वा वाला कमवा होइ गया, वहीं कमवा लगा रहे, होइ जाए, जल्दी होइ जाए, कौनो दिक्कत ना है बा, ओमा वैसे ना है ना। अरे मालिक। हाँ, का? अरे कमवा होइ गया है। अब दीपुआ और बिंदुआ आपस में भिड़ गया, मार पिटैया कइ लेहेन। भिड़ गए पूरा? पूरा भिड़ गया, बस मूड़ फोटे बाकी है। बस, बस, सही है भैया, तू एक काम करा, जा पे काम करा, बस, बस, हो गया। हाँ, ठीक है मालिक, हम चल रहे हैं। अब ये है सारे, अब काम सही लहा बात है। अब एक काम करा, अब हम चली प्रिंस वकला है, प्रिंस के चल। ये यार, गावा यार, एकदम पूरा खराब कइ रहे हैं, छोड़ डाए एकदम पूरा। अरे प्रिंस, का करता है यहाँ? अरे देखा था, उखड़िए लिलगावा एकदम पूरा नाश कइ रहे हैं। अरे भाई, हम गए रहे, हम देखे हैं, वो जौन दीपुआ बाटे। हाँ। दीपुआ के यार मारे बा, मूड़ ऊड़ फूट गया बा। का बात करता है? अरे तू हियाँ, हाँ, एकदम मारे मूड़ फूट गया यार, बहुत बढ़ गया बा। काहे को? अरे पता ना का, कहाँ मेड़ ओड़ कानी का बात करता है, यह सब बहुत पटक के मार मुड़वो फूट गया बा। ढेर बड़की बात, चल तैयो का देखी थी। अरे रुका ना, तू एकदम बढ़ गया होगा इसमें, पहुँच के एकदम गोड़ हाथ तोड़ डावा सारे का। हाँ, चला सारे। जौन कुछ होए, हम देख ले, थाना पुलिस कौनो दिक्कत ना है। ओका हम एकदम पूरा देख ले, लेकिन एकदम लठिया के मारे एकदम। अरे एकदम तोड़ डावा दे। एकदम सार बढ़ गया, ओका लठिया के मारा। जा, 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 देखा ना तो ढेर हो जाए। एकदम ठाही के लठिया आया। अब काम होइ गवा। सरऊ नहीं के वोट दे बिना 10-10 हजार रुपया मांगत रहन। अउर ससुर दीपुआ, उनका ससुर सरता तरकारी, कपड़ा लत्ता, सवेरे सवेरे संझा लेके टहरी, उनका हम लाखन रुपया हमार खर्चा करा दे। तू का जानता है प्रधान पागल है, हाँ? हम आपन पैसा वसूल लेब, अगर ना वसूल पाऊ तो प्रधान के कसम हम आपन पैसा वसूल लेब। अब काम होइ गया, अब चला देखी तो। अरे नहीं के दोनों भाई बहुत बढ़िया हाथ तू। आज एक हमारा उड़ारा तोड़ दे। ए, बचावा गौना वाले, मार डावत हा दोनों भाई मिलके। अरे मार, हमार लुंगिया खोल दो, मार। और मार भैया। अरे लुंगिया खोल दो भैया। कौन गोड़े गए रहे? का करे गए रहे? तो हम का करे गए रहे? हाँ। अरे यार, हम तो कौनवे गोड़े गए रहे यहाँ पे। हाँ, तो आज हमसे झगड़ा कहे रहन। चला ठीक है, अब तो हो गया है, मार और देही बा। चला। चला, ठीक है, हाँ, चला। हो गया है बस। मारे यहाँ सारे दोनों भाई मिलके, इनका रहा गोड़ तोरा बिना मानब ना अब, इनके सारे गोड़ तोरे के परे। अरे हमार लुंगिया उंगिया खोल के मारे हैं हमका सारे। चला अच्छा, अब घरे चला, फिर अपन बात ही आई जाए। तो धुन दे। करे रे धुने में यार। अरे एकदम करे, लतवा मुकवा धई पूरा धुन दे है कि। पर सही क्या बहुत बढ़िया रहा सारू। देखे है, पुलिस थाना ना हो तो। पुलिस थाना टिकट न ला, पुलिस थाना देखता है का? हियाँ रखित है। हाँ, तो बस ठीक है, अगर फिर मिलिए ना तो फिर उनका धुन दे। हाँ, हाँ, करे रे, कचरा तू ओके टिकट को लेबे न किया। एकदम कचक धई दी। हाँ, हाँ, तू सब जा, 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 अब घरे जा, कुछ होए ना। ठीक है, ठीक है। अब सही है, अब मजा आई है। सारा उ होड़ उड़न, अब सही है साला। चली बताई जाओ, फोटो खड़े रहे, बहुत मारे सारे, दोनों भाई मिल के मारे हैं, दोनों जने। हाँ, बताइए, अब लाठी मिली है, तो इनका लठिया छोड़ा बाबू। आज मिल के मारे यहाँ जो, अरे प्रधान, अरे वो दोनों का नाम अरविंदवा और प्रिंसवा मिल के दोनों आ रहे हैं, हमका मारे, सारे नु कर रहे हैं, उनसे पूछे मेड़ काटे के तहत हमका मिल के मारे यहाँ दोनों जने, बहुत मारे यहाँ भाई, लुंगी उंगी खोल के मारे यहाँ हमारे, जान ले। ज्यादा लाग गवा? अरे मारे यहाँ गोड़वा वोड़वा, ये सब कामे ना करता है, बहुत मारे यहाँ। अब दुइ जने मिल जइहैं तो लाठी चले, अब जान ले, अब या तो बीचे में आया ना। नहीं, नहीं, परेशान ना हुआ, उनका सारे मिल के देखा जाए, देखा परेशान ना हुआ। ना, उनका अब देख लेन, बहुत बढ़िया, जब देखा तब ये हियाँ मारे यहाँ, जो लाते से मारे यहाँ, मारे यहाँ, ये सब मार तूर ये है, करिया वरिया जान ले। कहाँ मारे जा, कहाँ उनका देखे ना, ना, उनका गोड़ हाथ सब तोड़ डाउ, मार लुंगी उंगी खोल के मारे यहाँ गोड़े नीचे। ज्यादा लाग है? अरे बहुत मारे यहाँ, जान ले प्रधान, अब मिल जइहैं तो उनका अब देखे के ना है ना, अब सीधा लाठी चले, लाठी। देखा। और कुछ ना होए। अबहीं सुना, अबहीं माहौल गरम बाटे, वो यहाँ दुई मिला। अबे दुई एक दिन ऐसे रहे जा, कुछ हल्दी तेल लगाए, कुछ आराम ना होए। अरे हल्दी तेल लगाए का बिना खूने आराम ना होए, हल्दी तेल लगाए का आराम होए। ना है, हमरे कहा के मतलब ई बाटे कि दुई एक दिन अगर चला लेते काम हुआ, अबे माहौल गरम बा, वो यहाँ दुई मिला, और तू वहाँ अकेल। अबहीं बवाल करबा, फिर तोहका कचरिहैं। अरे, उनहू सब आवे द समय बहुत बढ़िया आवे, जब देखा तब कुछ न कुछ कोनो हेरे रहत है न। अब की या तो नहीं रहिहैं, या तो हम ही रहा, बस दोनों से एक जने रहिहैं, मिले हमका। तो हमरे कहा के मतलब वही बा कि थोड़ा मौका के इंतजार करा। हाँ। जब वो सारे अरे, आराम से प्रधान, आराम से मारे, यहाँ कुल बहुत मारे, आराम से अरे, छुआ। अरे, अब आराम से छुआ, अब जात है, तू है, दाब दिया था, जो अनजान। अरे, अरे, आराम से, आराम से। हम जान छुआ ना, बिना छुए बात करा। हम जान लाग है, ओकर टेंशन ना। लेकिन हम ही कहत रहे कि छोड़ के दो चार दिन हल्दी तेल लगाए काम चला लेता ना। जब दोनों अलग अलग होते ना, तब उनसे निपट, अबहीं निपट ना पउबे ना। हाँ, बोले वह लखा था, अब हमका मिलेन कतो अगर अकेले ना, दोनों जने में से एको जने तू ही जान ला। अबहीं अगर थाना पुलिस हो जाए भाई, ये 10,000 तोसे लेइहैं, 20,000 ओसे लेइहैं, ये साहब दो तीन दिन निपटा है, कमवा फिर हम बतावत भाई, हमसे हमारे मिलब, अब देखब ना, उनसे सीधा मिलब अब। तो एक काम करा, चला, दो तीन दिन हल्दी तेल लगा, कल से काम चलाओ, फिर हम बताई। चल तो यार, प्रधान थोड़ा उठावा तो, लगता है उठना। अरे, अरे, आराम से, आराम से, आराम से। रहा जा, रहा जा, हम उठ गया, उठ गया, रहा जा। तू ही डावा था, मैं और पता है, वो तो डावा था, भाई। बचा गया, बचा गया, बचा गया। ये सर, दोनों जने हमार बहुत रुपया कम खर्चा कराए रहे ना। अब सही है। अब एक तमाशा, बहुत तसल्ली मिली। बस, बस, बस। बेटवा जौन है एकदम सारे बढ़िया है, जब देखा तब साहेब लड़ाई करत रहत हैं। हाँ, इनका सारे बहुत बढ़िया, यही बरे फोनवा कइके बुलाए हैं। अच्छा। हाँ, बढ़िया है एकदम। सुनी कौनो लड़ाई वड़ाई हो गई रही? रुका रहा, बस यही पे। ठीक है, देखा समझ लीन जाए साहेब एका। अरे प्रधान, जय राम। जय राम, जय राम। का हो? बड़ा खेल होइ गया प्रधान। का भा? अरे हमारे भाई को मार दिया। अरे साहेब आए हैं ना। ठीक है। अरे वो भाई हमार का बाटे, सुबह सुबह ओका जाके मार दें दीपुआ। अरे जौन तू ओका मारे रहा है ना दीपुआ का, वो तो भैया के दे रहा। और देखा साहेब आज बैठा है, तो का किनारे बुला लिए। ठीक है, हम बुलावत ही, तू चला वहीं बैठा, हम बुलवाए के ओका साहेब से समझ लेते, तू तबले ही किनारे बैठा, बैठा। सही एकदम बवाल होइ गया साला कहीं। बहुत ज्यादा दिमाग खराब है एकदम। फोन कैली आई जा, समझौता करा दी इनके सबके। लगाई फोनवा। हेलो दीपू, अरे जल्दी आई जा, हियाँ देखा था प्रिंस और अरविंद आई गया। हाँ, एफआईआर कर दे रहे हैं। साहेब आए यहाँ, आवत वहाँ सबके समझौता करा दी, ना तो लंबे में चला जाबे। आवा, आवा, जल्दी भाग के आवा, जल्दी। दुआरे पे आओ, दुआरे पे आओ, जल्दी, दुआरे पे आओ, जल्दी भाग के आओ। आओ, आओ, आओ। देखा साहेब, दोनों पार्टी के हम बुला ले, बात बढ़े ना, यही दोनों के समझौता कराए, जौन कुछ खोट होए, यही कराए, कहीं कहीं खत्म कर दीन जाए। ठीक है, हम बुलाए ही, देखा हम बतला लेते हैं, जितने जन होता है, हम कराएगा, बता बता ही। हम बतला लेते, आज यहाँ चलिए, हम बैठे। बैठा, बैठा, बैठा। ए प्रधान! अरे आइए दीपू, आइए। हाँ, आइए। हाँ। अरे साहेब, आइए, हाँ। हाँ। देखा, तुहार सबका हम थोड़ा समझौता कराए देते ही, लेकिन उन्हों बुलाए, देखा, बतला दे। अरे प्रेम! हेलो, किधर है तू? अरे नहीं, नहीं। यार, ये और है। देखा, मामला यहीं ला समझाए, यहीं सलटा ले ना, आगे चला जाए भाई, बात बहुत बढ़ गई। अब दोनों जने गलती के यार, तू उनका मारे, वो तोका मारे यहाँ। अब दोनों जने ही समझ ला, साहेब आए यहाँ। बताओ, अब का करे? एकरे बरे भाई, अब साहेब से हम बतलाने हैं। साहेब कहें 50-50 हजार रुपया लागे। बताओ, का करबे, तू सब देता हा? अरे, हमरे 50,000 हइये ना, है ना, कहाँ भाई, दी? मामला बढ़ गया, एक कहाँ हजार से ले जाई 50,000? अबे गोड़ो न तोड़े जो 50,000 की पड़ी है। अब मामला बढ़ गया। अरे, बिना हम गोड़ तोड़े 50,000 ना देबे। सटाइल हमार कहाँ माना तो? तू अपना है, उनहू अपना है। अरे, तो 50,000 दे दी का? अब भाई, अब मामला बढ़ के बात है, और ना तो भाई, दोनों मर मुकदमा फंसे खोज बतावा। चलो ठीक है यार, ये सलटा ले, लेकिन बिना उनके करे। अरे, जब तक अपन सलटा ले, वो भाई यार कह दे रहा ना। चलो ठीक है, ठीक है, बतला ले। हाँ, ठीक है, 50,000 में। ठीक है, हम चलते ठीक है, तोरो ठीक है ना? ठीक, ठीक, ठीक। लेकिन सुलट जाए ना? हाँ, हाँ, सुलट गया, जा, जा, जा। मामला सुलझ गया बा। उन्ने 20-20 हजार रुपये देते जा रहा। तब तो ठीक है। ठीक है ना? तो एक काम करें, अब उन्ने पैसा बिहान नहीं है, तो आप चलें, वो पैसा मिल जाए, हम आपके लेके मुलाकात करबे, ठीक है? ठीक है, चलें। साहब, नमस्ते। नमस्ते। ठीक, ठीक। बहुत होशियार बनत रहे दोनों जने ना, बहुत हमारा इलेक्शन में रुपया खर्चा कराए रहे। अब चला, 50,000 रुपया कहे ही, 20-20 हजार, 30-30, 60 हजार तो हमरे होइ गए। ई यहाँ प्रधानी एका काट लड़उओ करे, ओकरे बाद दोनों मालो खा। ई सही काम है, अब सही है, अब एकदम सही है। बस, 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 ठीक है, ठीक, ठीक, ठीक।